41। मतलब 94। हाँ, हाँ। मतलब फचाफच, मतलब 55, मतलब हम थोड़ा कम पढ़े हैं यार। अच्छा, अच्छा, 55, हाँ। भैया हो, घसिया तो कटि गए यार, यही बिस्कुटवा चोरवा रहे हैं, देखी। बाकी कोनो सार निकाल ली, देखी तो। अरे बाय बाय, बे सार कोनो निकाल ली यार। ठीक है, वो खा लिया यार, प्यास लगा बड़े तेज। अरे लाड़े रहा यार, खा ली बहुत, तब पानी उनी पी ली, तब कोनो बात, ठीक है। कौन सार हो? कौन सार हो? अरे सार हमार, कौन सार हो? रुक सारे, नहीं तो रुक। सारे। अब सरऊ नाई पकड़ पइबा है, बच गई। भगबे? हाँ? का चप्पल मारे? करे सारे, तो काहे हमरे ऊपर फेंके चप्पलवा? आय? तोरे देखात ना रहे कि हम बिस्कुट खात रहे, इतना मेहनत से हम लेके आए लेन, कैसे कैसे हम 5 रुपया पाई ले तब टुक खाए मिलला हमें, तो सारे हमरे ऊपर फेंक दिए, कुल बेकार कर दिए चप्पल फेंक के। केतना मेहनत से लाइल रहे। केतना मेहनत से तू ना जानबो हम केतना मेहनत से लाइल रहन, समझियो? भौजी के लड़का खेलाइला, तब पाइला 5 रुपया, पता है? भौजी के लड़का खेलाइला खातिर 5 रुपया? हाँ। हैं? समझे? अरे सारे, जिंदगी भर भौजी के लड़का खेलइबे? का करी भैया, का करी? अठू माल पटाए रहली। अच्छा। लेकिन पता नहीं फोनवो नहीं करत ही हमरे पे। हैं। पता नहीं कोनो लइके भगा ले गए। हैं। कि उहे भगा ले गई। अच्छा। पता नहीं यार, समझ में नहीं आवत, हमरे लगे फोनो नहीं आवत है। अच्छा, तोरे लगे मोबाइल है, के जाने मोबाइलवा नंबरवा ब्लैक लिस्ट होई गेलो तोर, तब नहीं फोनवा आवत हो। सही? ला देखी मोबाइलवा। सही। हाँ, ब्लैक लिस्ट में होई गई? हाँ, हाँ, मोबाइलवा ला। हमरे लगे कहाँ मोबाइल है? सारे, तब का कहत है कि मोबाइल नंबर माल पटैले बाटी, ई कैले बाटी, ऊ कैले बाटी, मोर के मुंह फोड़ देबे। भैया, मालवा पटाए हन। हाँ। लेकिन नंबरवे नहीं, ऊ का कहला, मोबाइलिए नहीं है। मोबाइलिए नहीं बे। दूसरे दूसरे मोबाइल बतिया लीला। दूसरे दूसरे मोबाइल बतिया। अच्छा। तब मोबाइल धरे हो? हाँ, तो मोबाइल तो हइये बे, लेकिन हमरे मोबाइलवा में, हाँ। जानत है, हाँ। 1 रुपया 75 पैसा पर मिनट कटा। पहले पैसा ला, ओकरे बाद में फिर हम फोन लगाई तोरे माल लगे, तब बात कराई। अरे चीज बताई? हाँ? मालवा हमार बड़ा डेंजर ही। हाँ। समझो? हाँ। ओठवा लाल बा का? अरे बड़ी मस्त ही। हाँ। थोड़ा सा बतुआ लियो, ठीक है? हाँ। हाँ? हाँ। थोड़ा सा बतुआई मिल जाई तब देबो ना? हमहू के देयू। अरे तो हम कहब तो दिए काहे नहीं? हाँ, हाँ, लगावा तनी। लगाओ। नंबरवा बोला। 41। मतलब 94। हाँ, हाँ, 94। और हाँ। 75। 75। मतलब फचाफच, मतलब 55, मतलब हम थोड़ा कम पढ़े हैं यार। अच्छा, अच्छा, 55, हाँ। और चप चप, मतलब 44। 44, 44। 44। और मतलब जो ऐसे हैसा नहीं रहाला, मतलब एक एक, एक एक। एक एक, एक एक। हाँ। देई ने? हाँ, पक्का? हाँ, लगाओ। लगाई। का हाल बा? भैया, कहाँ पे लगाए हो? अरे पगली, तोरही लगा तो लगाए हन। भैया, नंबरवा देख के लगाओ, रॉन्ग नंबर हो, नंबरवा देख के लगाओ, तोहर हम पगली पगला नाहीं हो, समझे? अरे हमें पता है कि हमार पगली नाहीं होखे, जेकर पगली होखे न, उ पगला हमरे लगा खड़ा है। चुम्मा मार, चुम्मा, चुम्मा, चुम्मा। हेलो, एक ठो चुम्मा दे दे तू जानू। अरे दहिजरा पूत, रख फोनवा। अरे दहिजरा पूत, चुरकिया उखाड़ ले, दहिजरा पूत, पूते। अरे बाऊ, बहुत गारी देती रे। तू गरियावत है, तू काट दे के चाहिए ना फोनवा। काट दी? तब का? काट दिहन। गरियावत रही? हाँ, गरियावत रही। तो तोर माल हो तो काहे गरियावत रही? हमरे कहाँ माल है? हमरे माल है नहीं। का? हमरे माल कहाँ है हमरे? तो काहे से कहत रहे कि हमरे माल ही? ई के रहा? हमरे माल कहाँ है? माल नहीं? तब तै हमें झूठो में फोन लगवैले है। हमरे माल हो तो हम बतुआ नहीं लेती? अच्छा, यानी कि तै मतलब हमें दूसरे से बतुआवत हटे, हमें जेल काटे जाए एक बार, रुक। के जाने के रहा, हम तो ऐसे दे दिए रहे नंबर। अच्छा। हाँ। अरे भैया, अरे बाबू, अरे बाबू।